चुका हन हम, अब सर पे झंडू बाम लगाए के सोइत है। अरे सुंदर हुए तो का गदहवो से शादी कइ लेबू का? काव कहत, दहेज नाई मांगे है एक्को पैसा। अरे कुछ तो मांगेन हुई। काव थार मांगे है? अरे थार आवत है 20 लाख के। उ बर्तन वाला थार नाई मांगे है, उ मांगे है चरचक्का। हम तो खाली आशीर्वाद मांगत रहेन और कुछु नाई। काव कहत हो हम एक नंबर के हई, उ तो हम हइये हई। काव बेरोजगार नाई, एक नंबर के इंसान। काव हुलिया नाई ठीक है हमार? किसी का हुलिया देखकर अंदाजा नहीं लगाना चाहिए, क्योंकि हीरे अक्सर कोयले की खान में मिलते हैं। काव कहत ही हम सुंदर नाई हई? अरे सुंदर अगर गदहा हुए तो वहू से शादी कइ लेबू का? देखो सीधी अंगुली से अगर घी नाई निकरा तो टेढ़ करबे हम। काव कहत ही डर? अरे डर तनिको नाई लागत है हमरे। भगवान हम्मे सकल सूरत, धन दौलत, इज्जत भले कम दिहिन है हम्मे, लेकिन जिगर भरपूर दिहे हैं। कल्हिया आवत रहेन गोंडा से, मनकापुर जंगलवा में एक ठो चुड़ैल मिल गए हम्मे। हम घूम के ताकेन, चुड़ैल गायब होइ गए। काव कहत ही इतना डरावना सकल है हमार? अरे उ डेरान हमरे सकल से नाई, हमरे जिगरा से। तू हमरे हथवा के लकिरिया में नाई, लेकिन तकदीरिया में जरूर हिउ। हथवा के लकिरिया, हथवा के लकिरिया तो हम्मे लागत है ना, बचपना में जलजीरा चाटत चाटत खतम होइ गए है का? 33 करोड़ देवी देवता के कसम, तू ही पहिली और तू ही आखिरी हो। बिचवा में, बिचवा में केउ नाई है भगवान कसम। यह का करत ही रे तैं? बप्पा, पहिले तो तमीज से बात करो तू। कहाँ है तमीज? कवन बात करे क है वसे? बोलाओ वह का। अरे यार, तमीज के मतलब बिहेवियर, बर्ताव बढ़िया रखो। दिन भर तै खाली फोने मा बिजी रहत है। अरे यार, कंपनी के फोन रहा। मने घंटा घंटा भर कंपनी वाले काव बतुआत हैं? कवन तै वनकै बिगहा जोते है? अरे क्रेडिट कार्ड वालेन के फोन रहा। काहे, तोर क्रेडिट नाई सही है का? अरे यार, तुम नहीं समझोगे। अच्छा, अब हम समझियो नाई पाइब। हमार बाप तू हो कि तोहार बाप हम? देखो, बाप बने अगर सब समझदार होइ जाते तो गदहा आज गदहा ना होते। तैं है भट्ठ गंवार। तुहू तो। देखो, बाप का उलट के जवाब दियत है। जवाब ना दी तो कहबो बौरहा है कलुआ। तोरे उमर के रहेन तो हम सबके बहुत सम्मान करत रहेन। अरे हम तोर बाप होई बाप। अबे 10 रुपया मांग लियो तो निकरी नाई, और बनत है बाप। अब रुपया के बात कहाँ से आई गई हमा? रुपया सुनते तोहार खून झुराए लागत है का? देख, साल में 10-20 हजार रुपया तो तै ऐसे बर्बाद कइ दियत है। ऐसा है बप्पा, जतना खर्चा किहे हो हमरे पा जोड़े रहो। ड्रीम इलेवन पर टीम लगाइत है, जहिया 2.5 करोड़ आवा खाता मा हमरे, 2-4 लाख तोहरे मुँह पर मार देब। और ना आवा तो? अरे ना आवा तो कवन गोहूँ बेच के लगाइत है? बहुत दाता धर्मी है धरती पा। कहूँ इनसे 10 रुपया, कहूँ उनसे 10 रुपया, ऐसे लइके कल्लू टीम बनाई लियत है। यही सट्टेबाजी मा तो देश बर्बाद है। ऐसे एक जने चौरहवा पा लंतरानी झोंके रहे, थोड़े देर बाद देखेन भैया 10-10 टीम लगावत हैं। बतायो होई, थोड़े के चूक गए, नई 2.5 करोड़ आई जाते। जितना जने लगावत हैं, सभे इहै कहत हैं, थोड़े के चूक गयन। ऐसा है, ज्ञान ना दियो, दिए क हुए तो रुपया दियो, दुई टीम तोहरे नाव से लगाई दिए आज। 2 दिन सुखे खाई लेबै, लेकिन सट्टेबाजी मा पैसा ना लगैबै। चलो घरे तब बताई तुहका। हम तो कही गाँव के लड़के बर्बाद किहे दियत हैं तुहका, लेकिन हम्मै तो लागत है कि सरदार तही है। ऐसा है बप्पा, शेर केतनो बुढ़ाई जाई, उ घास नाई खाई। तो वही मेर है कल्लू, केतनो दिन गिर जाई, लेकिन छोट मोट काम करबै नाई। हमहू का पहिले लागत रहा कि तै बड़ा काम के लिए आए है यह धरती पा, लेकिन अब तो तोसे उम्मीद दूर दूर तक नाई लागत है। उम्मीद जाए तेल लिए, छुट्टा हुए तो 10 ठो रुपया देते हो। ऊ का करे? अरे रिचार्ज खतम है यार, बड़ी व्यवस्था किहन है, तबो जाए के 10 रुपया कम परत है अबहीं। ई रिचार्ज साला ऐसा टाइम पे खतम हुअत है ना, जब जेब में 10 रुपया नाहीं रहत है तब। अब यह रुपया लइके नाहीं घूमित है, चल घरे दियइत है, वैसो खेलावन के बराते जाए के है हम्मे। दूसरे के बराते तैयार रहत हो पहिलवै, अब अपना नाहीं सोचते हो कि हमहू लइ चली बराते सबका। कहा काव चाहत है तैं? कुल बनब बिगड़ब देखात है तुहका, और हम सेखुआ के बोटा घत हई नाहीं देखाइत है तुहका। कहियो गलती से कउनो अनहोनी होइ जाई तो कहबो कलुआ नकिया कटाई दिहिस। अच्छा, तै बियाहे बिना दुबरान जात है। समझदार के लिए इशारा काफी हुअत है, लेकिन तोहरे दिमाग मा भूसा भरा है।